हाँ? उठा। अरे 8 बज के, तोहरे अबे तक नींद लाग बाटे। हमका तू प्रधानी में उतार दिहा, और अपना 8 बजे तक सोवत बाटे, तोहार नींदे नाहीं पूर होता। गरीब मनई कैसे सब वोट दे? चलबा घरे घरे प्रचार प्रसार करबा, दीदी बहनी से जेकर गोड़ न धरे के चाहे उहो के धइ लेवा जाए। अरे भाई, हम प्रधानी में तोहे उतारे है, उतना एस्टिमेट बनाए है, आराम से हम जीत जा, तू टेंशन जिन ले यार, इतना मेल जोल जनता में लगाए है, रोज त जनता के बीच में रहत है यार, तनिके सोए दे। सीधे सीधे चला प्रचार करिए, तोहार बात हम मानत है, चला। चला। ए, का हो? प्रचार करे में रचिको कसर छोड़ा जिन। अरे भाई, हम प्रचार करे में भले अपन जान निकाल दे, तू टेंशन जिन ले। हाँ, इना के नैहरे ससुराले हमें के यहाँ प्रधानी खड़ी रही जीती ना, ई दशा ना ना आवे। ना, एकदम तू प्रधानी 100% जीतबू, एकदम मान ले तू प्रधानी बन गयो। अरे कैसे अब्बे मान ले? एक बात और बता देत हई। हाँ। जवन बुढ़िया दादी माई देखू, जैसन रहो उनकरे हिसाब से वैसे करू। अरे उनके सब चरण के माटी अपने माथे में लगाए ले, चला। चला, चला, तुरंत चला, बढ़ा चला। अरे केउ बा हो? अरे नागेश के माई। हाँ बेटवा, का बात है, बोला। और अम्मा बाटू भले? हाँ बहनी, बाटी भले। और बता। प्रणाम अम्मा। ठीक रहा बहनी, और बतावा। और ठीक है बा माई। तोहरे आशीर्वाद बा, बस तोहरे सब साथ सपोर्ट बा, जैसे लाली तो हमरे तोहरे सब मुँहे के बा। जैसे एगौती इन्हें हम उतारे है प्रधानी में। अच्छा, अच्छा। हाँ, पहली पहली बार खड़ा है, तोहार सब जैसे साथ दे है, हर दुख दर्द में खड़ा है, वैसे थोड़ा एगौती इन्हें अगर निकाल देबू ना प्रधानी, प्रधान बनाए देबू तो बहुत बढ़िया बा। ठीक है, ठीक है। तोहार निसनवा का है? हमार वो निसनवा है चीलम। चीलम? हाँ, चुनाव चीलम। निशान। हाँ, चीलम। ठीक है, लेकिन एक बात हमरो ध्यान दिया बेटवा। हाँ, बतावा माता जी। हमरे नलका नाई बा, इतनी परेशानी बा, इतनी परेशानी बा कि गोरुन के पानी पियावे बिना लोहराने कोहराने में से पानी लिया तो सब दुई बात बोलत हिन। एक मोहर अगर मार देबू चिलम पे, तोहरे दुआरे नलका माता जी कहत है ने, जीते के बाद तीसरन दिन गड़ जाए, पीतून पानी हर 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 हर। अरे बेटवा, हम तोहई के देब। बस माई, खाली तू ध्यान रखू माता जी, ध्यान रखू। बस खुश रहा, तोहार जी निशान त लहराबई करे। अम्मा, ऐसन जिन सोचू कि ओटवा देत देत कत कहीं और चला जाए निसनवा, ई कुल जिन सोचू। नहीं, नहीं, नहीं। माई गले ओले लगाओ, मिले चली दूसरी जगह। अरे माई चरण हमरे एकदम आत्मा में बा। चली माई दूसरे के दुआरे, भुलाई चला जिन, बेटवा, तनिका गले लगाई ले। वह कुल सिखावे के परत है। चला निकरा। चल। त्रिलोचन के यहाँ केहू ना बा का? बलावा, घरे में केहू न केहू होबे करे। अरे हे शतरंज। के है भैया? अरे तनिका बाहरे आवा भैया। आए, आए, आए। अरे भैया। हाँ, हाँ। और? बस बढ़िया बा, बस। प्रणाम साहब जी। खुश रहा, खुश रहा। बस ये एगौती इन्हें प्रधानी में उतारे है। अच्छा, आप प्रधानी में खड़ी हैं? हाँ, महिला सीट हो ना। भैया। कौनो दिक्कत ना हो। हाँ, और माई बाबू कहाँ गए? तनिका माइयो बाबू के समझाए दिए, चीलम हो चुनाव निशान। अरे भैया, जवन हम कहा माई बाबू वहीं देइहीं। माई बाबू जनते हैं, बेटवा जहाँ उठत कहे ठोके के वहीं जाए, माई बाबू दोनों करे ठोक भैया, देइहीं। इहे हो कि निकार दिए गौती, जवन कहब तवन हम करब। अरे भैया, दारू मुर्गा उर्गा चली कि नहीं चली? अरे भैया, जनता ही है, गरीब मनई के चुनाव है, दारू मुर्गा कहाँ से मिल पाए? अब ये मान सम्मान आप सबके चरणों में बाटे, आपके स्वागत हम अपने घरे करब। भैया, चली, तनिका ध्यान दिहे। चला भाई, हम तो कहे कुछ जुगाड़ हो जाए। चला, ध्यान दिहे भैया। कौनो दिक्कत ना, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खुश भैया वही दिन रहब, जौन दिन हमें जिताए देबा। देब, देब हो, तो देब भैया, चला। पूरा विश्वास बा तोहरे ऊपर। अरे देब, देब, तीन वोट हमरे घरे में, तीनों देब। अरे भैया, बहुत वोट तीन ठे बा, तीन वोट जान ला, तीन ठे देवता है। देवता है भैया, लेकिन निकाल दिए भैया। दे दे भैया। चला, चली। ए, का हो? लड़किया के विश्वास हमें कम बाटे। चला बुढ़ऊ से मिल ला, शतरंज बाबू आके तो हम गाय चरावत हैं। सही कहो, गले ओले लगाए है, कौन गारंटी बा? बाबू माई से तनिका मिल लेब न करे, तब ध्यान देही। चला कहीं दुल्हन बलहन होई, खेते खेते दौड़त है। हाँ, विश्वास करी, गरीब के चुनाव होबे करा। तब का? बस चला यार, तोहरे गोड़वा में जैसे पाथर बान्हा बा, 75 घरे चला। जानत है घरे में रही है, कैसे ढोली। प्रणाम चाचा, प्रणाम। जय राम भैया, जय राम। आशीर्वाद दें दादाजी। ठीक है, ठीक है, आशीर्वाद है हमारा। तनिके तोहरे घरा घर है, शतरंज रहेन। अच्छा। आप रहेन ना, कहाँ गए हैं गोरू में? नहीं भैया, गाय वो चरावत है ये। अच्छा, अच्छा, तनिके ये ध्यान दिहे चाचा। हाँ, हाँ। वह हमार चुनाव निशान चीलम हौ। ठीक है भैया, चीलम पर मोहर जरूर लगाई बाबू, भूलब ना। एक चाचा, एक बात यह ज्यादा ध्यान देने, ओकरे नीचे गाजा हो, देखा गाजा आले जिन ठोक दिहे। नाही भैया, हम गाजा अपना देबे, चीलम के निशान हो, चीलम गरीब के चुनाव हो चाचा, तनिका ध्यान ठीक हो बेटवा, तोहरे चश्मा उश्मा लगाए के आया। ठीक हो बेटवा, तोहरे ध्यान देब जरूर, हम चीलम पे जौन हो चुनाव मोहर मारब। अगर ना पैदल ना चल पाया ना बताया, साइकिल से ही ले लेही। हाँ, नहीं, हम पैदल चला आई बचवा, कौनो जरूरत ना बा हम्मे लिया आने के, हम चला आई। एकदम ध्यान दिहे चाचा। अरे भैया, अरे बाबू, ऐसन जिन करा भैया, उठा, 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 तोहार विजय हो, विजय के पताका हो। पहली दायन है उतारे है। हाँ बाबू, ठीक हो, आप हम चीलम पे चुनाव निशान हो, हम जरूर देबे, भुलाब ना। चली चाचा, दूसरे के घर हाँ, देखे चला भैया, चला, चला। तनिके माताऊ जी के समझाए दिहे। ठीक हो भैया, और चाचा, जीते के बाद ई जान लिहे, जवन तोहरे मुँहे से न निकरे, उहे कह देब चाचा। ठीक है बाबू, ठीक है, ठीक। हाँ, जवन कहबा तवन हम। ठीक है बाबू। जवन हमरे होई सके तवन करब। ठीक है बाबू, ठीक। दादा तोहे सुरती ने फिर खियाए खियाल किहे। ठीक है बाबू, ठीक। और गोविंद भाई। नमस्ते भैया। और ठीक बा भौजी। नमस्ते, नमस्ते। ये तोहरे सब घरा जात रहे, बाबू माई हैं का? देखा भैया, बाबू माई केहू ना बा घरे, जौन काहे को बोला। ए भैया, तोहरे भौजी देखे रहे रहीन बाटी? नहीं है। अच्छा भैया, तोहसे हमार निवेदन बा, हमार चुनाव निशान चीलम है, तनिका कह दिया खियाल करिहे। सुना भैया, नहीं हमने प्रधानी में गौती उतारे है, बहुत दिन से इनकर ललसा रहा, हम प्रधानी लड़ी, प्रधानी लड़ी, गौती उतार दे है। गरीबे के चुनाव है भैया, थोड़ा ध्यान दिहे, 18 साल हो गया है ना? अरे मते इसकी वोटर लिस्ट में जुड़ गई, टेंशन जिन लिए। भैया तोहार? हमार तो वही ना जुड़ा बा। तो थोड़ा बाबू माई से कह दिए भैया। ठीक है, ठीक। दादी के अपने भैया लिए आई के आया, वोटवा देवाई दी है। एकदम। अगर न होए ना, हमार मोटरसाइकिल ये आई जे भैया देवाई दिहे। ठीक बा, ठीक। भैया ध्यान दिए थोड़ा। हम अपने नैहर से टेम्पू मंगाई देबे, अगर दादी न चल पावे तो बताया। एकरे बैटरिया वाला रिक्शा चलावत है इनकर पापा। अच्छा, अच्छा। हाँ, भेज देही, अपन आके चलाए लेही। तनिके चली अब दूसरो घर देखे के बा। हाँ, चला। लेकिन देवाए दिहे वोटवा भैया लोग। आप सबके आशीर्वाद बा भैया। ठीक बा भैया लोग। तो भौजी सही से काम करबू ने, जीते के बाद बदल देना। अरे भैया, रचकियन बदला, तोहरे एक बियाह ना, कईयो बियाह कराए। का भौजी, तू भ्रष्टाचार फैलावे वाली काम नहीं, नहीं, वो कुल भ्रष्टाचार मतलब इनका कहे के मतलब अगर घर दुआर ना रहे तो कॉलोनी अलोनी देवाई देब। हाँ, ई मतलब। चला ठीक बा भौजी, तब तू ही वोट दे जा। कहियो बियाह रहे तब कहियो कॉलोनी पास होए। तब तू ही वोट दे, टेंशन जिन ले। लड़कियां तो काहे ज्यादा लागत हो भाई, फुहर पातर बोल दें ते। लड़कियां की कुल बात बड़ा नीक लागत। अरे फुहर पातर बोल दें, चल। देखत है, सरऊ नाती खाए करते ही ना, रामकली अपने मेहरारू के प्रधानी में कुदाई देहन। न लोग कुछ उखाड़ लेंगे लागत बा तोहे। गोहूं बेच को न प्रधानी में उतारे हैं। अबे तू का जाना? सारे बड़ा मरता है। बियाह करावत हैं। वह देखत है, खाए खर्चिए ना, दूसरे के बियाह करावत हैं चार चार ठे। हमने का सारे हार जइहें, खुदे बुता जइहें, जौन मेहरारू लेके कूदा बाटेन। सही बतावत है, मेहरारू लेके जौन उछड़ा है ना, ठंडा यही है, घरे के एक एक राशन पता ही लागत बेचा जाइए, इन्ने पता न पैसा बटिया ही नहीं। कहीं हारे के बाद हार्ट अटैक उटैक ना आई जाए। अरे चला, हमें लागत बा जवन ई सज धज के टहरत है, इतकी पारी कटोरे थामे के पारी आए, लागत बा रोड थाम लइहैं, प्रधानी ऐसे लड़ाई। चला। को है? का बोला? तू रात दिन बैठ के मोबाइल चलाइबा? देखत है ओकर? का भे? अरे फेकुआ के ना देखत है? पूरा गांव गांव घूम घूम के प्रचार करत हउए, जहाँ देखा तहाँ चीलम का बैनर, चीलम का बैनर। तू का बैठ के धुआं चाटत है? तो टेंशन जिन ले, चुनाव एकदम नजदीक आ जाए तो 2 दिन हम ऐसन पासा पलटब, हाँ। तो ओकरे बारे में सोचेन होबी तै। अरे चुप रह, तू कुछ ना कर पाइबा। तू है बैठ के का कर लेबा? ऐसे ही का हम का करबे, तू उतरला चुनाव में तो। जवन हम कहा थे ओके ध्यान से पहले सुनते हैं। का बोला? 2 दिन जब चुनाव रह जाए, हम ऐसन पासा पलट देब, ओकरे जौन घरा के है ना, हाँ। वोटवा हमें दे दही। एक्का वोट न पाए, अपने मेहरारू तक न वोट पाए वो। अरे पूरा गांव भर लेले घूमत है अपन मेहरारू। हम छाते पर देखली पूरा गौवा भर घूमत हउए, सबके घरे घरे जा जाके। हम जौन कहते बार बार वही ध्यान दे, तू जौन हो कुछ न कह पाए, 1 घंटा में हम चुनाव जीत लेब। 1 घंटा में? 1 घंटा में। कुछ न करबा तो धूर चाट के रह जाइबा, जीती ऊ है, इतना सोच ले है। कुछ न जीती। अपना जबरी बस बतियावत हम जौन कहती मान लो कि तू। तहार बात मान ली? हाँ, मान ले। प्रचार ना करबा? ना, हम कुछ ना करब, हम बैठे बैठे चुनाव जीतब। जा देखा, हर घर घर जा देखा, कोई बैनर लगल है कि नहीं? ई गरीब के चुनाव ना, ई अमीर के चुनाव हो। नदी गाँव नहीं था, तू मालूम है, अमीर का चुनाव करते करते लग जीबा किनारे, कुछ तोहे कितना दाई समझाओ, तू समझता हूँ, हमरे सामने एक सेकंड न टिक पाए। चला, उ देखाई कितना न टिक पाई, उ देखा ना, उहे जीती, तू ऐसे रह जीबा, धूर चटबा बैठ के। वही चक्कर में परी हो ना? और का? तू ना मनबू, जब जौनी दिन सारे कोटवा गिनाए, वही दिन तोहरे समझ में आए हम कैसे जीते थे। कुछ न कर पाइबा, ओकर मेहर मालूम ह, सास से ज्यादा गोड़े गिरत ह, हाथे गिरत ह, गले मिलत ह। तू ही घर में सूत के वोट जीतबा, बेइज्जती करवाइबा, का लगत ह? ऐसे ना तू बैठा, उ जीत जाई, तू कोपर चूका, कोपर। दिमाग हमार तू खराब करो, जा हटाइए, मूड खराब करो। कहा थी बार बार समझावत है ना, ना समझावत का तोरे? अगर नदी करो तू हार जीबा ना, तब समझ ले। हाँ, जब हमारी अब ना, तब आऊ, जा तू फालतू जिन बोला। या तो तब तो ही रहबे, हम ही रहबे, हाँ, ठीक, ठीक, ठीक बात, जा हटाइए, मूड खराब कर दिया सुबह सुबह आए। यार, 7 बजे वाला बा भाई, प्रत्याशी एको ना देखात है। अइहीं, अइहीं, अइहीं। अरे माता जी। अरे माता जी, माता जी। मोर माई, पोलिंग बूथ पे पहिले तोहईं जात हौ माई, पहिला वोट हमार हौ। निफिकिर रहा बेटवा, चिलमिये पे मोहर मारब हम। चिलमिये पे मोहरिया लगाऊ मोरी माई, गुड्डू यूपी 62 के विजयी बनाऊ मोरी माई। गुड्डू यूपी 62 जी के हो, गुड्डू यूपी 62 जी के माई विजयी बनाई द, चिलमिये पे मोहरा लगाई द। माई जा वोट दे दे। बिल्कुल बेटा, बिल्कुल। एकदम माई तोहार वोट हम एकदम फिक्स समझत हई। फिक्स समझा बेटा, फिक्स। हमार वोट हेर न हो। अगली पार्टी माई भाई देखे काहे इतना देरी तक रोके हैं, जा फटाक से दे के आऊ माई। ठीक है, ठीक है। ये वोट एकदम फिक्स हो जाता अपन। भैया, भैया। अरे भैया, आज की भैया नमस्ते। अरे रामकली भौजी, ठीक बा। आज की युवा पीढ़ी पे हमें पूरा भरोसा बा। अगर युवा पीढ़ी जेकरे साथ बा, उहे जान ले गरीबन के हाथ बा। युवा पीढ़ी अगर साथ दे हमारे, एकदम हम विजयी होब और जवन कहबा लाल तवन हम सुनब। जा एकदम चीलम पे मोहर लगावा। चिलमी पे मोहर लगावा, बात जिन करा, तोहार लोग कैसन मोहर लगाई, एकदम धुआं धुआं तोहार लोग के चिलम फेंक दे। और तू लोग के विजयी होस केहू ना रोक सकता। बस भैया बस, जेकरे साथ है ना लड़किया जवान है ना, ओकर ललकार के विजयी होत है। पूरा विश्वास बा। तौने कहत रहू, मजा लेत रहन, सब जने अपने साथे हैं। नहीं, नहीं, अब हमें विश्वास होत। जा भैया, वहाँ देखे दूसर पार्टी के। टेंशन जिन ल मर्दे, जात। जा फटाक से दे के आवा, जा, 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 जा। एकदम युवा भी अपने साथ बा, बूढ़ पुरनिया के साथ, युवा के साथ। जय भैरव बाबा। चले सबेरे सबेरे उठ। अरे भैया शतरंज बाबू। अरे बस, बस भैया, तोहरे सेवा में तो जात है। भैया चिलमिया भुलाया जिन मोर भैया। भुलाया जिन मितऊ, भुलाया जिन मितऊ, गुड्डू यूपी 62 के चुनौआ, भुलाया जिन मितऊ। कतई न भुला भौजी, तू काहे टेंशन लेत हो? भैया बस, ज्यादा ही क्या हुआ? युवा के साथ चाहे भैया। आप एक साथे एकदम है। भैया चिलम। दिन कह रहे, बहू आवत हन पिछुआ। हाँ, हाँ। आप एक ओटवा मिले। तोहरे चरणों में भैया ना आपन सिर समर्पित करत है, भुलाया जिन भैया। एकदम कतई। अरे भौजी, इतना परेशान भैया, हाँ? माई अगर नहीं आ पाओ, भेज जाइए आठो रिक्शवा। नहीं, नहीं, हम माई को अबे हम लिया क्या बात है? चल, ठीक। चल, जा भैया, जा दे गोटावा। अगर ही एक एक लड्डू लिहे होता ना, और जनता खुश हो जात। लड्डू वड्डू से ना, हमार सब गरीबी के चुनाव हो। अच्छा। सब गरीबी पे हमने कोट दई। तनके कर्जा के होता ठीक है। अरे, उ चाचा ना देखात हन हो, जौन खेतवा में मिलत। आ गया ना, आ गया। प्रणाम चाचा। अरे, आशीर्वाद, आशीर्वाद। अरे चाचा, भैया, जैसे इतना मेहनत से गोजी डंडा लेके जात है चाचा, तो वैसे ही चीलम पे लगाए दिए चाचा। बेटवा, तोहार हम चुनाव निशान भुलाब न, जरूर मत मोहर लगाई। जरूर चाचा। हाँ, लगाई जरूर बेटवा। ये चाचा अपने साथे हैं। चश्मा तो लगाए हैं। अरे कहे रहे चश्मा लगाए जाए ताकि चीलम देखाए, हाँ। नहीं तो ओकरे निचवा गजवा बहुत ठोक देही। हाँ, इन्हें 2 किलो चीलम पहुँचा दिए घरे जीत जाए तो। चला भैया, चला तनिका नाश्ता पानी हम लोग कर लिया जाए, तब तक प्रत्याशी वोट दे। अरे भाई, नाश्ता तब भाई करब जब विजयी बन जाए। अरे 5 बज गया, अपना वोटवा देबा कि ना देबा? चला। चला अपन वोटवा दे दे भाई, नहीं दो और छूट गया। अरे हमके माता जी तनिका ध्यान दू। अरे बेटवा, बिल्कुल ध्यान बा। चीलम के नीचे गांजा हौ। तोहार चुनाव त हमरे हरदम याद रहा। नमक हराम जिन करू माता जी। नाही बेटवा, नाही, ऐसन बात ना बेटा। देखा। तोहरे ऊपर हमार पूरा ध्यान बा। तोहई त हमार पूरा गहार गाढ़ अवसान तू कुल देखत हया, तोहई हम भुलाब? समझत हऊ ना? हाँ। ठीक हो जा। भुलैया मत। देखा, चिलमिया पे मत मार दे। आंटी जी, चश्मा ना लगा के आइलो, तो ऐसे ध्यान देहा, लेकिन भुलाया मत। अरे, बिल्कुल हमरे भाई देखात है। ठीक बा, जा। निशान उशान हम बिल्कुल देखी। ठीक है, ठीक है। घंटन होई, एको पर्ची ना देखा। अरे, यहाँ काहे ना काम हो जाए। का भैया? अरे ये भैया, तोहार गाजा त एकदम भाई दिमाग के चढ़ाई ले ही, भुलान ना है बिल्कुल। आ टेंशन ना ले, तोहे बिना राजू जान हाजिर बा। तू तो देवई चला आया, तोरे बाबूजी ना आयन कैसे? आबू बाबू सबके लिया एक जाप देब, दू तीन ठे राजू, तू टेंशन जिन ले, फर्जी वोट मारे के व्यवस्था तोहार बहुत टाइट करे है। तनिको अगर दिक्कत हो तो हम बुलेरवा भेज देई तोरे बाबू के लेवे बिना। अरे नहीं, नहीं, हम लिया के छोड़ दे बाबू, टेंशन जिन ले। बोलेरो का, हाउ भेज दे तनी, स्कॉर्पियो भेज दे, ऊ कौन स्कॉर्पियो भेज देई। अरे भैया, तू लोग का आशीर्वाद रहे तो हमें अच्छे अच्छे से ऐसे तो जिताई दे, तू टेंशन जिन ले। बाबू से बात करा। ठीक बा, जाए दे के आवे, थोड़ा अपने बाबूजी के भी भेज दें। अरे हम कहे तोहार बड़का भैवा ना बने, कमाए गा कतौ परदेस सुनत है, ओकर आधार कार्डवा बा कि ना? हाँ, हाँ। अगर वह आधार कार्डवा लियाए देता ना, मटरुआ के नाम नाई बाटे जवन हो लिस्टिया में, काम बन जात। अरे टेंशन जिन ले राजू, हम मटरुआ के देख के आधार कार्ड बड़के भैया तुरंत दौड़ाए के मरवावत है। तोहार राजू इतनी बारी गांजा एकदम सुलुग गया है, टेंशन जिन ले। इतना ना लोगन वोट दे दे जिया कि हम कहाँ से कहाँ पहुँच जाए, इतना सोच कम से कम हम 500 मत से विजयी होए चाहत हई। तो 500 से ना, 1000 पे ओकर एक एक कोटवा जौन बा ना, कुल एक एक कोटवा सारे घींच ले। ये ऐसन होई जाए ताकि समझ ले। हाँ, ध्यान दे। समझत हई। तोहार एकदम गाड़ा सुलुग गया, टेंशन जिन ठीक बा, चलें भैया, देख के आएं। को है, जौन उ सतरंगवा के लेके घूमत रहला, दिन में शीशी दारू लेके बियर पियावत रहला, उ नहीं दिखात, उ कहाँ गयल? अरे आवत होए, टेंशन जिन ले, आवत। देखा, नमक हरामी न करा। भैया, जात हई वोट दे। भौजी। अरे हम कहे तोहरे पीछे जहाँ तक कहे जौन जरूरत है तो कुल चीज करे है, तनी ध्यान दे। गाजा तो शंकर जी मोहि जात हैं, हमार कवन औकात, हम तो एक मनुष्य है, आप सब कृपा बा बस। ठीक भाई, जौन हो, बाबूजी ना तोहरे आन के छन। बाबूजी आवत हन, पिछुआ आवत हन। आवत हन ना? हाँ, हाँ, बाबूजी आवत हन। ज्यादा दिक्कत हो ना तो एसी वाली अपन गड़िया भेज दी। नहीं, नहीं, बाबूजी आई हन, थोड़की है, बाप बस पहुँचे वाला है। अच्छा, नहीं, बाबू का तबीयत खराब होत बताए, 10-20 हजार दे, लेकिन जौन हो ध्यान दे। चलो ठीक। ठीक भैया। ठीक है, हम तो चली भैया। ठीक। चली भौजी। पैसा वैसा के जरूरत है, तुरंत बता दे। ठीक है, ठीक। ठीक। पहले जीता, ओकरे बाद तो पैसा मिल जाएगी। ठीक है, ठीक है। अरे हम कहे दादाजी, तनी ध्यान देही। हाँ, हाँ, देबे भैया, ध्यान तोहरे पे जरूर देबे। जौन हो कि उन्हन सारे लतमरुआ हन, उन्हन के वोट कभन देब। हमार बेटवा जौन हो, हमार नलका लगवाए देस, हम ओको ही देबे वोट। चला, याद ठीक है ना दादा? हाँ, याद हो, याद हो। हाँ, गजवा मत भूले। माता जी, ए माता जी, बुलाओ। माता जी। हाँ बेटा। हाँ, माता जी प्रणाम। खुश रहा बेटा, खुश रहा। हम तो सुने तू प्रधान होइ गया, हम बहुत खुश भए। हाँ माता जी, आप लोग का आशीर्वाद, आप लोग के सपोर्ट से आज हम जीत गईली। अच्छा, अच्छा। आपे कृपा से आज हम प्रधान भए, नहीं तो हम प्रधान सोचे रहे होइ न पाई। हाँ, ठीक है बेटवा, अब जनता के ऊपर ध्यान दिया। बिल्कुल ध्यान तब बिल्कुल ध्यान न दे माता, आप टेंशन न लें। हाँ, हाँ। जौन जौन तू कहले रहलू तो हाँ कुल करब, चापाकल से लेके हर चीज जो जो कहले सब होई। हर व्यवस्था करब आपके लिए। हर घर में गैस चूल्हा जो जो गिर न होई वो पहुँचवाई हम। ठीक है माता जी, चलत ठीक है। ठीक है माता जी। चला, चला, सबसे मिलजुल के सबकर भलाई करा। हाँ माता जी, चलत है। हे, सुना, गाड़ी मत ले चला। उ जौन चच्चा है ना, उनके दुआरे रास्ता ना एकदम ना सही है, वो एकदम कचड़ा हुआ। अरे पनिया बरसरा हिल्ला बा का? हिल्ला, चला पैदल चला जा, कितना दूरी हुआ तो लौकत है। चला ठीक बा। चला बा। हो, जितना कुल बुढ़िया मिलत है, कुल से कहता हमको कुछ ना कुछ दे, केहू के चापाकल कहता, केहू के आवास कहत है, कुल तू जीतला, कुल प्रधनिया का लुटाई नहीं बा का पैसवा? ये पागल है क्या? ये टेंशन काहे लेत है? इतना सरवा कुल हम बर्बाद कइ दे है, हम चूतिया है। हमने ले पूरा जितना कहा थे कुल पूरे कइ दे। पहले जितना हमार बर्बाद भा बाटे, पहले ओके हम भरपाई कइ ले, ओकर बाद में उनको लोग के बारे में सोचा। अच्छा, चला, लेकिन इसको कुछ करम मत। कुछ ना करब। 5 साल रह के हो, 5 साल में हमने कुछ बन जाए। और का? कुछ बना भी क्या लेके वही में और का? दादाजी प्रणाम। दादाजी प्रणाम। और बतावें? और भैया सब ठीक बा। ई नाते हम चुनाव पहले आपके जौन है कॉलोनी पास कर दिए, ढंग से नहीं बनवाई, बनवाई। अरे भैया, सब तोहरे देन हुए, बन गए भैया, बन गए। बनत बा, ठीक ठाक काम होत बा ना? हाँ, हाँ, ठीक ठाक होत भैया काम। और कौनो जरूरत हो तो बताइए आप। अच्छा। तो चलें हम लोग, चलें? चला प्रधान जी, चला। ठीक है, चलिए। जय श्री कृष्ण, प्रणाम। भगवान, ई गरीबी के बूझा नाथ, गरीबी के बूझा, हमें पाँचे वोट से या एक्के वोट से मालिक जिताए दे नाथ। गणना होत बा, दोहाई नाथ। हे। का हो? तू भगवान के मनावत है, गरीब मनई भगवान औ ना पूछते। का भे? देखत है, हौ सेठनिया माला पहन घूमत। जीत गई का? तब का, लाल के सफेद के चमेली गुड़हले के माला पहन टहरत गाँव गाँव सबसे मिलत। हे, अरे तो बेहोश होइ गए। चला हो, सबके घरे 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 जाके जैसे थकाई पकड़ ले, जैसे एकदम से। सही कहा, तो घूमत टहरत पूरा हाथ आज एकदम माथा फ्री भला। अच्छा, ई बताओ पहले। बोला, का कहा तू? कभू तू ना प्रचार करा गइला, ना कभू केहू के घरे गइला, ना तोही गइला, ना हमही गइली, तू जीतला कैसे हो? जब चुनौवा से एक दिन पहले रतिया में तू सोई रहो, तोहें हम जगावत रहे, तू उठू ना आए। अरे, अरे उठबू, सुबेरे चुनाव ह। का मतलब, जा तू, हम ना जाब, तू जा, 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 हम ना जाब। काहे ना जाबू? हम ना जाब, जा, मुझे नहीं जरूरत, हम सुतल जाब। ना जाबू? नहीं। हम जाई? ठीक है, जा। ठीक, हम जा। माता जी, ए माता जी। हाँ बेटवा, का बात है, बोला। बाहरे निकले? हाँ, निकली। इतनी रतिया कहाँ जात है? 12 बजत है। हम बताई माता जी। हाँ, हाँ। आप लोग के सेवा में हम निकले हैं। अच्छा, अच्छा। हम तो सोचे कि तू खड़ा ही नहीं है प्रधानी में, चुनाव तू ना लड़बा। नहीं माता जी, हम आप लोग सेवा में निकले, हम सोचे आप लोग के लिए सेवा कर दें। अच्छा, अच्छा। माता जी हम बाटे जौन हो अपन समझ में। अच्छा। और सुबेरे वोट पड़े, तनी ध्यान देइहीं। कितना बा? अरे, एमे 5000 बा। अच्छा, अच्छा, ठीक। और बिहान जौन हो, सुरती बीड़ी से लेके दान लून कुछ भी चाहे, ठेकुआ की दुकान फ्री हो, जाए के आराम से चाहे जौन मन कहे खाए पिए, एकदम मजा करें। और अगर कोई दारू सारू पिए हो, कोनो बात हो, भट्ठो पे एकदम वो शरबियो हर फ्री हो। चला, ठीक है। हाँ, ठीक हो? हाँ, हाँ। चली? बिल्कुल निफिकिर रहा। ठीक है माता जी, तोहरे बिना तो हमार फिक्स बा। अरे, इन्हें नोट दे, तब का दूसरे के दे? हमेशा सेवा में तैयार हैं, कतौ कुछ घटे न बढ़े न, कुल चीज तैयार हैं। अरे भैया। का हो? कहाँ इतने रतिया जाते हैं भाई? तोरे राजू घरा घरे तू देखात ना रहे। ये पहिए पाए, हम कहे चली गड़िया अंदर में कह दे, देखत है पता नहीं कैसन तेलवा का चुगत यार। हम कहे तोरे घर में के वोट बा कुल? तीन ठे बा। तीन वोट बा कुल? अरे हाँ, माई बाबू। इहिम 2 लाख रुपया हुआ है, अपने घरा में तीन वोटे 15,000 रख, बाकी पूरा गाँव में बंटवा दिए। वाह। ठीक भैया। ठीक भैया, चली? अरे भैया, तोहरे अलावा के के दे सकित है? हम कहे कि एक्को घर छूटे ना, हर घरे घरे पैसा भेजवाए दिहे। अगर कम पड़ जाए तब? जरूर, तुरंत हमरे लगे फोन कर दिया, हम और भेजवाए देब, लेकिन एक्को वोट गड़बड़ाए ना जाए, सुबेरे ऐसा माहौल बन जाए ताकि पूरा हम जीत जाए। भैया, रातों रात काम हो जाए चाहे, आज हम सारे सोइबे नहीं करब, पूरा रात सारे के घरे घरे पैसा बांटब, अब कम पड़े तोरे लगे फोन लगाई। जाब ना भैया, एक बात तनी और सुन ले। हाँ, हाँ भैया, बताओ, बताओ। भुल्लन के जौन भट्ठा हो पे ठर्रहिया दारू एकदम फ्री कइ दिहे, जेके पिए के मनमानी जाए पिए, कौनो दिक्कत ना हो। अगर सर सामान केहू दान लून सुरती बीड़ी चाहे, तब उनकर फेंकू के दुकान फ्री कइ दिहे, किराना के, जितना मन कहा खा पिए, एकदम मस्त रहा एकदम। अरे भाई, चलब हम सवेरे सवेरे पहले झोला भरे सामान लेके आए। हम चलत है। चल। अरे भैया, एक बात भूल गए। कौनो और अगर खेत ओत जोतावे के होए ना, ट्रैक्टर भैया फ्री कइ दिहे है, मनमानी एकदम ले जाए, सारे खुद जोता, कौनो दिक्कत ना हो। अरे भाई, बस जहिया भगवान बरसेन तहिया भाई हमें चाहे, काहे से धान ना बा, पैसा ना बा। फोर व्हीलर हमार फ्री हो, एकदम मनमानी लेके एकदम उड़े, कौनो दिक्कत ना हो। हम चली? हाँ, हाँ, आप चलें, आप एकदम विजयी हो जाइए। बिहान सुबह सुबह एकदम माला पहिर के आपकी पत्नी एकदम डोली ही। चलें, कौनो दिक्कत ना हो। ठीक भैया, चलत हई। चला, अच्छा। प्रधान त यह बनैला आए बा। अरे, एकरे पैसा बा, ई प्रधान न बनी त के बनी? भैया, वोट तिही देब, इही वीर के वोट देब, जवन मन कहे तवन हमार करी, सबकर सुनी। अरे, जहाँ पैसा वही सब कुछ हो। वोट नहीं फिक्स होई, हमार वोट पूरे गांव के वोट हम देवाए देब, सारे के पैसो बांटब।